ठीक है भौजी, लेकिन पहले नंबर इनका तू समझाइ ले। का हो भैया? ये हमार गाड़ी मांग के लइ गएन, कहेन 2 घंटा में आवत ही, लगाए देहेन 3 घंटा। अब इनका कह रहे तेल डलाए दी, हमार तेलो ना डलाए। कहो, ये करत है तू? आज के बाद तोहका हम कतौ जाए ना देब, इहो जान लेहा। फालतू घूमत रहत है जौन कुल तू। प्रधान जी, बिगड़ो ता जान ला, ठिकाए ना। का ना ठिकाए है? का ना ठिकाए? चला ठीक है, मान ला तेल ना डलाए, ओकर डलाए ले, कौनो बात नाहीं ने। लेकिन हम सोचते इस तरह गाड़ी लेके जात हैं, इनका कुछ होइ जाए तो। मजा आइ गया। हाँ? ई कमे अड़ाई है। अब का करी हम? कहाँ जाबे ऐसे न हम बिना पानी के? एक काम करी। हेलो। हाँ भैया, बोला। प्रधान जी, नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। कहत ही प्रधान जी, एक ही काम रहन है। अरे यार, कौन काम है यार भैया, तू बतावा यार, तुरंत होए। कहत रहे हम आए रहे गाँव का थी ना, बाहर तनी से 2 नंबर। अच्छा, लैट्रिन करे? हाँ, हाँ। टेंशन जिन ले, लैट्रिन हम बनवाए देब तोरे घरे पे। अरे, बनवावे के बात ना है, वो तो बनवाए देबे करबे। हाँ। हमारे कहत ही डब्बा में पानी लाए रहे, बहि के, कहत ही पानी ले होते। ए यार, एक काम करा। का हो? यार, एद्धा होए पोंछ ले, नहीं तो ऐसे ओस ओस पड़ा होए रगड़ ले। का बात करता प्रधान जी? का भा? ले आव, हम कहते हमारे घर में 10 वोट है। धन्यवाद प्रधान जी, तोहार बहुत बहुत। पहले नंबर तो इस तरह हमका मजबूर जिन करा करा। प्रधानी लड़त ही देखे मतलब थोड़ी यार हम ता पिछवाड़ा धोब। अरे प्रधान जी, हम पिछवाड़ा धोए के ना कहते, सिर्फ पानी मंगाए रहे बस। मतलब 10 वोट का हम तो पानी से लाए लाए ढोए ढोए दी, हमका वोट देबा यार। अरे नाही प्रधान जी, अब केउ रहन नाही, अब तोहिन का कहते हम जानत रहे तू सुन जाबे ना, यही बिना अट्टे। और देखा ता बहि के पानी पूरे एक डब्बा भर के लाए रहे। अरे यार, बहि के हमका का करे खेते में आवत है? अरे टॉयलेट में तो वो चला जाए के चाही। प्रधान जी, हइयो तो नाहीं बा, कहे रहे बनवाए, बनउबो तो नाहीं भाई, बतावा। अरे तो यार, बनवाए देब अबकी जीतब तो। चला ठीक है, वोट दे के देखब, और टेंशन ना ला, जीता तू एकदम भारी मतों से। मतलब वही तोरे 10 वोटवा से? और अरे 10 वोट से हार जीत ना होते का? अरे वो तो होत है यार, जानत ही, लेकिन इस तरह यार कुछ बताया जिन, देखे पानी लाए रहे। अरे टेंशन ना ले प्रधान जी, हम जानत ही बेइज्जती होत है। नहीं तो अगर पानी देते बदला, ये सब हमका बोलावे लागे, ई काम है, ऊ काम है, हम ये करत रहब। देखा प्रधान जी, हम ओमन का आदमी ना वही। तब केमन का आदमी है? अरे हम मतलब अच्छा ही, हम देखा ई बात लीक न करब जाने। चलो ठीक है। हाँ, जा, अब जा सकत हैं। जय राम भैया। जय राम, जय राम। कहत ही? कहा? प्रधानी महू लड़े चाहत ही। कहो। हाँ? जब वह मतलब है कि समय आ जात है, तो सब जने का होते निकलत है, हमहू करे चाहत ही, लड़े चाहत ही। अरे, तो हम पहले सलाह लेते ही सबसे, लड़े चाहत ही भाई, अगर सब कुछ सपोर्ट करबे ठीक है, नहीं तो हम कब ना लड़ब। तोरी खाने से सब सलाह ले लागे, फिर सब सलाह लेत रहिहैं। अब देखा, गाँव जैसे भाई अब इधर है तो सबको पूछा जाता है। अरे, उन्हों खड़ा होता, हाँ? के? रामदेव। अरे, वो तो खड़े होता है, उनसे हमसे का मतलब भाई, खड़े होए वाले खड़े होइहैं। देखा भैया, इनका जितावा, बाकी विकास होए खूब। चला ठीक है भाई, जौन हमरे लायक आए सेवा पानी तौन कीन जे, और का। ना है, सेवा जिन करा। हाँ। वोटवा जाई ठीक है देवाया बस। जय टिका, तुहिन गाँव अकेले है का? मतलब, ये जितवइये ना है यहाँ तो का? अब यार, पाँच जने, 10 जने खड़ा होइ जाए, बस सब कहते हैं, "हमका दे, हमका दे", केका केका हम दिए, ये बता दे बस। अरे तो जेका अच्छा समझा, जे समझा काम करे, गाँव के विकास करे, वही के दे। बात इहो सही कहत है। तो? हम कहते गाँव के बात ही अटे, कुछ तो समझाइन के पड़े। चला ठीक है भाई, जौन जितना वोट रहे तौन देवाउब और का। बस ठीक है, ये सब आशीर्वाद ले आए और कुछ ना है। चला ठीक है, टेंशन न ले, खड़ा हुआ एकदम उ कहे रमदारी से, रंगदारी से खड़ा हुआ। और तोहरे कहे में जे हो तनी देखे संभारी रहे, वोटवा देखे। हमरे कहे में मेहरारू ना, ना तो हम तोका कहाँ से बताइ दी कि दूसरे का। वो तोहरे कहे में तो मेहरारू नहीं ने। मतलब यार, आहा, वो जौन कहे तो उनका माँ सुनबे ना करत। तो उनसे हमका अलग मांगे के पड़े। हाँ, बिल्कुल। चलो। कहाँ बाटी? आए पिछुआ ऊपर ही समकिया आवतिया, बदरिया है ना, तो कहे समकिया के धई दी, झूरे झूरे नहीं भीज जाए, दिक्कत होई है। तो रहा ना, जमा चलते मन मनाओ फिर भाई, और का। आपन, हाँ भाई, देखा, बात कइले, समझे कि नाहीं? आजकल केउ कहे में चलत नाहीं। अब मेहरारू के हम वैसे ना कहत रहे यार। हाँ। गाँव देश जैसे जे लौंडा होई है, उनका सब कहत है। चला ठीक है, सब लौंडा साथे लेके देवा, वो टेंशन न ले तू। चला ठीक है, चलते हैं। हाँ, माहौल बनावा अपन बस। ठीक। का हो प्रधान जी, तेल काहे निकालता है? यार भैया, तो का बताइए, जनता यहाँ लड़त है प्रधानी हम। हाँ, हाँ। यार, जहन देखा गाँव भरे गई हैं, गाड़ी लई हैं, गाड़ी लेके चला जइहैं, तेल यार डलउबे ना करते हैं, उहे बरे तेल हम पहले निकाल लेते हैं, जब ना रहे भाई, तो डलावे पड़बे करे। अच्छा। हाँ। का तो ये गड़िया मुँह फिर मांगे आ रहे यार। गाड़ी मांगे आ रहे? हाँ, दे देते। तेलवा? तेलवा अब डाल दे, का कहते हैं, ओका बंद कर दे ना। अरे यार भैया, अब जानता 10 ओंठ हइये है हमरे घरे भाई, अब ना देवत बातिन ना है कोनो। तू सब यार 10-10 ओंठ बताओ तो सारा यार, ऐसे का तो पानी मंगा लेबे, का तो गाड़ी लेके चला जाबे। अरे तो यार, मजबूरी है, का करी? अरे यार, मजबूरी है, तेलवा डलाए देवा करे। चला, डलाए देबे। अब बताओ, प्रधान होई कि का होगा, तेल डलउबे जनता से? अरे यार, तेल ना डलाओ, लेकिन ई थोड़ी करे के चाहिए यार, प्रधान अपने जेब से डलावे। अरे, 10 वोट की कीमत समझा करा यार। अबे साले। ना, ना, ले भाई। अरे यार, अड़ाई जात है। अरे चला, जीते के बाद उतना सोलो होइ जाए। ए यार, रुका, तू ध्यान ना देता है का, बंद ना करे, तेलवा सारा उड़ गए हमारे। हाथे में ले यार, तू ओकर रखे नहीं। अरे ध्यान ना देने खाते, हैंडल क्यों पकड़े रहे वही हाथों में? पकड़ा। का दही? हाँ। चलो डलाए दे, चाहे 50 के। चला, इतना जिद करता है, डाल देबे, लेकिन एक वोट फिर कटा, समझा? रहा दे, कौनो बात नहीं, डलाए ले हम। ठीक है। जाते 2 घंटा में लौटब आए। जा आराम से, कौनो दिक्कत नहीं। ठीक है। काती भौजी? का भैया? तोहरे बहिनी कब आई हैं? का करे का हमरे बहिनी का? ना है, मतलब हर दाएं आवत है ना, खिचड़ी उचड़ी ताई एक दाएं घूमे, तो अब की ना आवत है, उहे सोचत ही। आवत तो रही, अब जब से हमरे कई बहिनियों के बियाह हो गया ना, अब अकेले बची है बेचारी, ओका घरे में ढेर काम हो जात तो का आवे? अरे ते का 2 दिन बिना बोलाए ले, माला 3-4 दिन में ना आई हैं। का लखा था बहिनी के हियाँ बोलाए ली, हमरे माई के अकेले काम करे के पड़े, निपुर जाए। अरे तो तू चली जा ना। मतलब आपे बहिन हियाँ बोला के कह दी, हम हुआँ चली जाई। हाँ। कोनो चक्कर है का तोहार हमरे बहिन? ना है, कौन चक्कर? नमस्ते भौजी। नमस्ते प्रधान जी, और ठीक है? ठीक है भौजी, लेकिन पहले नंबर इनका तू समझाई ले। का हो भैया? ये हमार गाड़ी मांग के लेकिन कहेन 2 घंटा में आवत ही, लगाए देहन 3 घंटा। और इनका कह रहे तेल डलाए दी, हम तेल ना डलाए। कहो, ये करत है तू? आज के बाद तोहका हम कतौ जाए ना देब, इहो जान लेहा। फालतू घूमत रहत है जोन कुल तू। प्रधान जी बिगड़ो ता जान ले, ठिकाए ना। का ना ठिकाए है? का ना ठीक है? चला ठीक है, मान ला तेल ना डलाइन, ओकर डलाइ लेब, कौनो बात नाहीं ने। लेकिन हम सोचते इस तरह गाड़ी लेके जात हैं, इनका कुछ होइ जाए तो। बात तो सही कहत हा प्रधान जी, लेकिन जब तोहका तेलवा गड़िया के चिंता ना बा, तू का करे हियाँ एगो रहनवा देत हा फिर? अरे मान ला इनका कुछ होइ जाए तो हमारे वोट कम ना होइए। मतलब इनके जेब तोहका ना चिंता बा, अपने वोटे के चिंता बा ना? अरे वोटे के ना, ये कतो जात हैं, हमका एकदम बताइ दिए, पता ना कहाँ जात हैं। नहीं, बहुत अच्छा करे बताए के, इनका अब हम जाइन न देवा करब। फालतू बिना गाड़ी लेके उड़त रहत हैं। असल में घरा वाली गड़िया ले जात रहे, ओमन तेल कम रहन है, उहे दिमाग लगा गए हुए तोहरे लगे। हमका एक दाँव बताइ दी, मान ला गर्लफ्रेंड मिला जाए, पकड़ा जाए, अब उ गाड़ी त हमरे नाम है, फंसे के? हमहू फंसब ओमा। प्रधान जी, हमार ई सब चक्कर ना है, फालतू ना लड़वावा घरे। अरे तू जात है कहाँ बताओ? 3-3 घंटा में तू लौटत हा, कहाँ से लौटत हा तू? तोहका सिर्फ हम सब्जी बिना भेजत रहे ना, 3 घंटा त ना लागे सब्जी लावे में। चला ठीक है। आज के बाद जाया जिन कतो, जहाँ जाया बिना बताए जिन जाया, ठीक है? ठीक है। चलते ही। ठीक है, चला।